हाँ, तो बताइए, क्या समस्या हो गया है आपको? एक बात हमरे नाई समझ में आवत है, तू डॉक्टर हो कि हजाम हो, हैं? मने घूस दइ के तू डॉक्टरी लिहे रहे हो? तोहरे नाई समझ में आवत है काव भय बा, काव नाई भय बा। देखबो तब तो पता चली। ई कवन बतकही हो तोहार, हैं? बनवारी, ई कवन बतकही हो तोहार? आज तक हम जेकर इलाज करें, वो लौट के नाई आए। सभे चली बसे का? अरे नाही यार, यक्के दाईं ठिकाए जात हैं, दोबारा आवे के जरूरते नाई पड़त है। एकदम पगलेटे हो का तू? अरे जीवन लाल भैया। देखत है रे सुखवा, यही खोपड़ी पे हम सेखुआ क बोटे क नाइन खड़ा हई, और यन्हे जगजीवन भैया की याद आवत बाय। हाँ, हम यहीं ठाड़ हई भौजी। अरे तो जगजीवना, हाथ हटाए ले, हाथ हटाए ले, नाई मारब एक लात तो मुंह भर माटी खाबो। बनवारी भैया, ई संघरे के छिनरी वाला पूरा गुण बा एकरे अंदर। यही के नाते तो तोहरे भौजी से कहित है, यह सारे से दूरे रहा करो, ये से एक बिगहा दूरे रहा करो, लेकिन ये माने तब ना। अरे तो कवन हम गलत कइ दिहन? हमरे भौजिए तो हुए, छुबे भर तो करेन है, कवन गलत हम कइ दिहन है? नाई नाई, तोहार भौजी हुए जब वह, तो उन्हें चाट लियो। बहुत सही कहो बनवारी भैया, बहुत सही कहो। ऐसन है ना कि आपन टंकी उठाओ और लइके दूसरे अस्पताल में जाओ, जानेउ कि नाई जानेउ? ई तो घनघोर बेइज्जती है बनवारी भैया। हाँ, एकदम बेइज्जत कर डारिन, ई तो घनघोर बेइज्जती हुअत है हमरेन के। ऐसन है ना, हमरे आपस में युद्ध करित बाटी ना, तुहैं कवन दिक्कत बा? तू आपन इलाज करो और ज्यादा दिमाग ना चलाओ। एक बात सुन ले जगजीवना, समझे? ज्यादा सरकारी डॉक्टर से जबान ना लड़ाओ, नहीं मुँह में देब ठूंसी हम। तोहरे प्रेम में मिले चला आएन है भौजी, नाई तो हम झांके ना एते, सारे दोनों चाहे मरी जाएं। दुआरे पे हम नाई आइत, हम भौजी जाइत है अपने घरे। फिर तै हाथ लगाए, आय, फिर तै हाथ लगाए, वह हथवा हम कैंची लेके कतरी दियबै, जान लियो। कतरी लेके दौड़बो यहर वहर। काऊ मने कुछ नोच लीत है का? डॉक्टर साहब, यका समझाई लियो, कहि दियो हाथ हटाई ले, नाई तोहरे हॉस्पिटल में आज कतले हुई, तब ई ना कहो कि पहिले बताइन नाई। हमहू शेर हुई, न्योता दई के प्रहार करीला हम, जान लियो। हमार नाव बनवारी है। हे जगजीवना, चल हाथ हटाओ, भाग यहाँ से, चला आवत है। देखो भौजी, भगावत है हम्मै। अरे डॉक्टर साहेब, इतना ना हउको, देवर हुए हमरे। अरे बाप रे बाप, अरे दादा हो। मने देवर हो तोहारी, तो खोपड़ी चढ़ जाई का? तुम्हारे अंदर ना डॉक्टर वाले एक भी गुण नहीं आ रहे हैं। अब्बे जब दुई हत्थी चली ना, तो अब्बे कुल नजर आवे लागी तुहें। यकर बेइज्जती करे कत्ती डॉक्टर साहेब, तोहार बहुत बहुत धन्यवाद। अब तहूँ निकल ले यहाँ से। हाँ, निकल ले, चुप्पे चाप निकल ले, ना अब तोरो बेइज्जती होई। अरे डॉक्टर साहेब, तू इतना काहे भड़कत हौ? अरे यार वार ना करो, नाई खोपड़ी धई के अब पीट देब तुहें हम। ऐसन है ना, इलाज करे के टाइम आइगा है। अब चल बाहरे, तोहने दोनों मिले, चल बाहरे चल। हाँ तो ठीक बा डॉक्टर साहेब, हम चलित हई बहरवा। और ध्यान दिहो, तनी भरपूर ध्यान दिहो हमरे झिनकू कम्मा के। हाँ, एकदम ध्यान दिहो, कुछ गड़बड़ नाई हुए के चाही, जान लियो। हाँ, हम ध्यान दइ देबै। तै पहिले बहरे जा, तै चल बहरे यहाँ से, चल। अरे मोरे अम्मा रे। डॉक्टर साहेब, झिनकुआ कम्मा रोवत चिल्लात हई। हमार करेजा फाटत है, बहरे जाए के मन नाई करत है। अरे तो इनके बुखार दिमाग पे चढ़ि गया बा, कौनो मामूली बुखार नाई हुए, मियादी बुखार हुए। जब तबीयत खराब बाय ढेर तो रोई चिल्लाई नाई, तब काउ हँसी? अरे हमरे झिनकू के बापा। का होई गे तुहें झिनकू कम्मा? देखो बनवारी, मरीज से दूरी बनाए रखो। देखो डॉक्टर साहेब, हम बहरे नाई जाए पाइब, जानेउ कि नाई जानेउ, हमरे झिनकुआ कम्मा रोवत ही, हमार छाती फाटत बाय। अइसन है ना, रोवत चिल्लात है ना, तो तहीं ठिकवाई ले, हम तो चलेन अब। भगवान कसम, तू डॉक्टर नाई, एक नंबर का कसाई हो, एक नंबर का कसाई। हम्मै यस पता हुअत ना, तो हम तोहरे यहाँ लइबे नाई करे हुअतेन। हाँ, तो लई जा ना, के बुलाए रहा? तै बहरे जात है कि नाई जात है, ई बताओ पहिले। मने अब तोहार काहे पेट पिराए लाग? हमार उ मेहरारू हुए, हम ओकर इकलौता पति हुई। आय, मैं उसका आदमी हूँ, तो तुम्हारा क्यों चोक ले रहा है? अइसन है ना, अइरा गइरा हम्मे डॉक्टर ना समझे, समझे? लिमिट में बात करे ना, यक्के सिरिंजी में स्वाहा कइ देबे तुहें हम। अरे तो झिनकू के बप्पा, चला जाते हो बहरवा। अरे मोरे मइया रे, अरे बाप रे बाप, मुड़वा बहुत तेज दर्द करत बा है। अरे माई हो। अरे झिनकू क अम्मा, ना रोओ। मने तबीयत खराब बा, रोई गाई ना, तब का यहीं बैठ के सोहर गाई? तै बनवारी चला जा बहरे, चला जा, नाई अगर कौनो बात भय तो सारा दोष हमरे ही ऊपर आई। हमरे झिनकुआ क अम्मा के जतो कुछ भय आ जतो कुछ होई गए तो तोहरे अस्पताल का तुहें हम सीधा बम से उड़ाई देब, जान लियो। अरे यार, एकदम हुड़ुक चुल्लू है आदमी है का तैं? कही त हई बुखार दिमाग के चढ़ी गए बा, ज्यादा दिक्कत होइ जाई तो और तकलीफ होइ जाई। एकदम पगलियट है का तैं? क्या करे? हमरे, बहुत बड़ा चोंगा आदमी हौ तू यार, पगलियटे हौ का एकदम? यार, बुखार यनके पकड़े है तो केकरे खोपड़ी पे चढ़ी? तू डॉक्टर कम जल्लाद हम्मे ज्यादा लागत हौ। देखो, एक बात सुन लियो, लिमिट में बात करियो। अथू खैरा नथू खैरा हम्मे डॉक्टर ना समझो ना, यक्के सिरिंजी में हम स्वाहा करब, इहो जान लियो तुहें। मने हम जब खड़ा बाटी हैं, तब तोहार इलाज करे में काहे फाटत बाय? हाँ, काहे फाट रहा है तुम्हारा? इलाज करो। ऐसा है बनवारी ना, सरकारी डॉक्टर होई हम, समझो? हमसे लिमिट में बात करो, तू यहाँ इलाज करावे आहो कि युद्ध करे आहो? अरे मोरी मैया रे। देखो, धीरे धीरे बुखार और चढ़ रहा है। हमरे अगर जाए पे कुल इलाज होई, तो हम जाइत हई, तू करो इलाज। भैया बाबू, तोहरे लोग दुआ करो कि मोटकी बच जाए। ई सुखवा सार दिनों दिन काम करावत है और धान बैठवावत है, कुल कुल करावत बा और मजूरी दियत है 250 रुपया। हाँ, इहे मनाइत है भैया कि मोटकी बच जाए। हाँ, नाई तो बहुत दिक्कत होई, जनते हो, हमें रोटी ठोंक ठोंक के, पीट पीट के बनाए के खाए के परी। मोटकी रहत ही तो हमार कुल चीज हरा भरा रहत है, भले तनिक भर डांटत बोलत ही, लेकिन घरा रहत ही तो कुल काम करत ही। भैया, आप लोग दुआ करो कि जल्दी हमार मोटकी ठीक होई जाए।